अरे बड़की जिज्जी, ई तो बड़ा अउरा फड़ा बाटे। आय, ई तुहे भला के बताए है कि प्रधान के बगिया में बड़ा अउरा फरा बा? के बताई ललका हम्मे? हमरे नजरिया से भला कुछ छिप रह सकत है? अरे तोहरे सबके नजरिया में हम बेकार और सत्यार रहित है जानियो। एक एक चीज हम यहर वहर तड़ते रहित है, लखते रहित है। और घर से निकरब तो अपने कामे खरती निकरित है, ना कि यहर वहर हम पंचायत करित है। अरे उ तो हमार जियरा कहिस लाव ललकी के बलाई लेई, उहो चल चले तूरी लावे हमरे संगरिया। आ देखत हू केतना छोटवा पेड़े बाटे, और केतना नियरे नियरे लचक लचक फरा बा। और बतुआओ कम और तूरो ज्यादा। चलो तूर के लइके चलो और घरे बनावा जाई मुरब्बा। उ तो सही कहत हियो जिज्जी, लेकिन हमरे बड़ा डर लागत बा। जो कहूँ परधनवा दहिजरा क पूत जान पाई ना, तो जान लियो बहुत हरामी बा उ। एतना गरियाई, एतना गरियाई, अब काव कही हमारे जिज्जी, उ दखिनहिया ना समझो। अरे उ FIR कुल कई दी। अरे बउरही है उ, कहाँ प्रधान यहाँ आवत हईन? प्रधान अपने काम में व्यस्त होइहैं। हैं? चलो तूरी लई चलो, अब देखा जाई। अब बनाए ढारो मुरब्बा, एक डब्बा बनाए के धई दियो मुरब्बा, और रोज सुबेरे खाए के एक गिलास पानी पी लियो। देखो कितना बढ़िया पेट वेट साफ होई जात है। और चूरन बनाई लियो, अचार बनाई लियो, काव नाई बनत है ई अउरवा का। और यह अउरा खाए खाए देखत हियो, एत्ता तो जूरा हमार बनत है, यह अउरा खाए से हमार बार ई एकठू टूटत नाई, झरत नाई। हाँ, हम चाहे मोल लइके खाई, चाहे मांग के खाई, चाहे चोरी कई के खाई, अउरा खाई तो जरूर है। लेकिन हमारे जिज्जी, हमरे बड़ा डर लागत बाटे। अरे नाई जनतिउ, अरे ओका मनई लखाई दियतिहीन, लखि जाबू ना तो बड़ा बेइज्जती, बड़ा बदनामी होई जाई अउरा खरती। हे ललका, ज्यादा हम उ कुल कच्चा काम नाई करीत है। कौनो काम करीत है ना, तो बड़े हुसियारी से करीत है। जानियो, गौवा मनइवे केउ देखिन नाई है कि मोटका कौनी ओर आई है, और ना तुहे केउ देखिस है, तो कैसे केउ जानी जाई? ई बगिया है एकदम किनारे गाँव के, हैं? के काव जानत हो कि के काव तूरत बा? निकारो आपन झुअरा और तूरो। हम तो भैया तसला ले आए हैं, केउ पूछी उछी तो कही देब का बोलत है, मोल खरीदन है, कौनो हमें डर परा बा केहू का। लेकिन तू नाई जनतिउ जिज्जी, दखिनहिया हमरे सबके रही देखत, अब फोनवा से बतुआत रही पता नाई केसे, तो कहूँ लगाई दिहिस फोन जो प्रधान के लगे, तो जान लियो कि वह दिन हमरे सबके कौनो ही इज्जत नाई रही जाई। तूरे तो कहत है जिज्जी, तो तूर तो लेइत बा, लेकिन पकड़ी गयन, तो जान लियो तुही के सम्हारे के बाटे। अरे तू निश्चिंत रह, अइबो करिहैं परधनऊ दहिजरू पूत, तो उनके आज करनी बनाई देब, एका जान लियो। हाँ, वोट दई के जिताए हैं, वैसे नाई जीता है। चार ठो अउरा खरती नाई बोलिहैं, तू तूरो। अरे ललका, चलो तोहार झोरवो भरी गए, हमार तसलवो भरी गए, अब चलो निबुकि चलो, केउ ना आए ना केउ गए, खामखा डरी रहियो। का करी जिज्जी, हमार जियरा बहुत डरात है, तो यही मारे हम डराए डराए कुल नाई जनतिउ, बड़ा कुल सोचे चेत परत है। और जानियो, और जो कहूँ हमरे बुलबुलवा के पापा जानी पइहैं ना, तो हमें बहुत बोलिहैं, बहुत बोलिहैं, का जानी लियो। ई कुल करम हम करित नाई हमारे जिज्जी। आ चुपाई मारो, बुलबुलवा के पापा तोहरे हईन बम्बई, आ यहाँ का जानी पइहैं कि का दखिनहिया ललकी करत ही, हैं? नहीं। अरे ललका, मोटका, ई प्रधान के बगियावा में सब जनी का करे खातिर आए हयू? अरे बड़की जिज्जी, ई दखिनहवा के बुढ़वा आई गए पोपलहवा, अब तो पूरा गौवा में सुअर होई जाई। अरे तू चुप रहो, कुछ ना होई, रुकी रहो, उनका बिलगा थोरो बा कि हमरे काव लिहे हैं। का हो बच्चा, कुछ लिहे उहे है का? हमरे लौकत नाई बाटे। अरे बुढ़ऊ बाबा, तू यारिया कहाँ चला आयो? आय? अरे गए रहन थोरे कामे वही वरिया तो चली आए रहन ऐसे, यह रहिए हुए। और बताओ तू कहाँ जाता है? अरे बच्चा, ऐसा कहाँ तनी भर टहर टुहुर लियाई, घरा बैठा बैठा जियरा कचाई गए रहा। अच्छा, हम कही औरा तूरे आए हयू। अरे बाबा, तुहू जौन बात करत हो, औरा कौन जरूरी है हमरन के तूरे का, हैं? उहे तो हम कहित बात है, अच्छा तो जाओ बच्चा लोग अपने घरे, हमहू चली लौट चली। अरे हे बड़की जिज्जी, ई लागत बा पोपलहवा दहिजरा पूत देखत बा। ई खाली अजमावत बा, अजमावत बा। यस ना हुआ हमरन का चूतिया बनावत हुआ और जाई का प्रधान से कही दिया। अरे ललका सनकौ ना, कुछु नाई। कहबे करिहैं या पोपलहऊ, तबे अपने जीव के सांसत करिहैं। दखिनहिया जौन बाय ना, लपटियाए जाई इनके जियरा का। हे बच्चा, औरवा का मुरब्बवा बनायू, तो हमहू चार ठू खवाई दिहौ ना बच्चा। अरे बुढ़ऊ बाबा, हमरे कहाँ औरा तूरे हैं, तोरे बहुत बिलगात है। अरे बच्चा, यतना नाई हमरे बिलगात की का बोलत है, का मुड़वा सब जनी धरे है यू, सब लौकत है बच्चा, लेकिन हम कहे केहू से नाई जा पाए। आ सुनो, दोनों जनी बनाए बनाए एक एक डब्बा हमरे घरे पहुँचाई दियो, नाई तो ई खबर प्रधान के लगे पहुँच जाई ना बच्चा। अरे बुढ़ऊ बाबा, ऐसे ना होते तो दखिनहिया के चार गारी हरदम सुनते हो। अरे ऐसे नहीं कहते हो कि हमहू खाए खा मुरब्बवा, तुहू हमरे ग्रुपवा में शामिल होई गयो बुढ़ऊ बाबा। अरे हे बच्चा, जब जांगर नाई है, तो अब काव कह सकित है, तोहरे सबके अधीने हन। हाँ, तो भुलायो ना बच्चा। हे हमारी जीजी, अब लपकी चलो, नाई बुढ़ऊ बाबा खुदो बझिहैं और हमरन का बझइहैं। अच्छा तो हे भैया बाबू लोग, अब हमरे सब चलित बा अपने घरे औरा का मुरब्बा बनावे, ठीक बा? अब बताई दीत है, केउ जने जो प्रधान से आग लगायो, तो हमें पता लाग जाई कि तोहरे ही सब कहो है। बाकी ये बुढ़ऊ बाबा तो हमरे ग्रुप में शामिल होई गइन, ठीक बा? और हाँ, वीडियो अच्छा लाग गए हुई तो नात रिश्तेदार में खूब शेयर कई दिहो और लाइक कई दिहो और कमेंट कई के बताई दिहो कि कैसन लाग, ठीक बा? और हमरे चैनलवा के नाम है रिंकी कार्टून चैनल, आप लोग एका प्यार सपोर्ट दियो। और हाँ भैया बाबू लोग, एक चैनल हमार और है, ओकर नाम है यूपी ब्लॉगर रिंकी। आप लोग उहो के देखो, बहुत बढ़िया बढ़िया पर रेसिपी बनत है, ठीक बा? तो चलो फिर मिला जाए अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।